थोड़ी चार पांच चक्कर ऐसे झुलाए के बाद लइ जाए के ऊपर ऐसे उल्टी दिया था। उल्टी दिया था? हाँ जिज्जी, लइ जाए के उल्टी दिया था, मूड़ नीचे होइ जाए, गोड़ ऊपर का। अरे मोरी मैया, उल्टी कैसे दे? तब तो तोरे सब भुइयां आके गिरबो। अरे जिज्जी, तब तो रहइ दिया, नाहीं तो गिरबो तो टेंगरी उंगरी टूटी जाए तो। कहाँ पर जाई है, कौन झलुआ आया? लइ जाए के टांगी दिए ऊपर से। ई कवन झलुआ आया है दादा, हमरे तो समझे ना आवत बा कुछ। अरे मोरी मैया, दखिनही तै तो जवन मेर बतावत है, हमार चुरकी वैसे सोटा होइगा। अरे बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियो में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनलवा के पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाय ना करिया कर दिया। हाँ बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तैहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमारी वीडियो आप लोग का कैसन लाग। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पे पापा लुभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पे पापा लुभाई गए हो। ससुरा है ऐचा, ससुइया है अनहरी। ससुरा है ऐचा, ससुइया है अनहरी। अरे ससुरा है ऐचा, ससुइया है अनहरी। जेठा है दमहा, जेठानी चका चंधरी। जेठा है दमहा, जेठानी चका चंधरी। अरे भोरहिन मचावई तो हल्ला, दू तल्ला पे पापा लोभाई गए हो। भोरही मचावत है हल्ला, दू तल्ला पे पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला, दू तल्ला पे पापा लोभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला, दू तल्ला पे पापा लोभाई गए हो। आजा रह जाए बहिनी, आज बड़ा लेट होइ गवा खाना बनवाई में। आज खिचड़ी हुआ है, खिचड़ी के मेलवा देखा जाए के बाटे। अबहीं तक ले यही लहर कम बाजी है खाना बनवाई में। अब बनावे के होत त बहिनी, अब ले कब्बे न बनावे न छुट्टी कैले है होतन, लेकिन जवन हमारे बूढ़ा एक जनी है, लहर का लगाए रहत ही। कहे नहीं है, तहरी वहरी बनाई लेबे, आलू के पराठा बनाई लेबे, बस वही लागे छुट्टी। लेकिन हमारे घर के मनई वो तो वैसे हैं, केहू का कुछ नीक लागे तो केहू का कुछ नीक लागे। बूढ़ा का उर्दे खिचड़ी नीक लागत है, हमका तो बहिनी उर्दे खिचड़ी नाय करात है। हम तो इहे तहरी बनाई थी, तहरी खाई थी। अपने बूढ़ा बुढ़ऊ की ताई उर्दे खिचड़ी बनाई के सिकहरम टांग दिहे है। चल थे बहिनी, इहे झटापट थोड़ी तहरी बनाई लेबे, तब ओकरे बाद मेला के तैयारी करबे। नहीं बूढ़ा जवन निपुआरा लगाए रहत ही, नहीं तो मारा लेट हुआ था सगरा। वनकी ताई तो बनाई दिहन खिचड़ी, अपना खाए के बगल होई गईन, बचे न हम। बहिनी खिचड़िया तो नाय बनवैया रहन, इहे तहरिये बनवैया रहन। मुला तो हमार बुढ़िया जवन बाटे। राम धे कहत है बहिनी, इतनी सुमकट रही बा, इतनी सुमकट रही बा हमार बुढ़िया ना, कि का हम बताई। इनका इहे निहादी बा बहिनी कि चमड़ी चली जाए, मुला दमड़ी ना जाए। या बहिनी, का जानी केतना सिरजही बा हमार बुढ़िया। रोज कहत हिन तेले और मसाला वाला चीज ना बनावा, रोज कमी ना करी है। सुबेरे संझा आए के पहिले बताई देई है। बहिनी, सब्जी छौंका की ताई तेल निखार के अपने हाथे से दिया थिन कटोरिया में कि कहूँ ज्यादा तना डारी दी। और कहीं थोड़े सब्जी बनायो, जब खतम हो जाए तो चटनी और भात बनाए बनाए खावा जाए। बतावा बहिनी, इतना बचावा थी। का पैसा महीना है ना बूढ़ा के लगे? मुला तो का जानी के करी ताई बचाए बचाए गाड़ी गाड़ी धरा दिए हैं। आय हाँ बहिनी, जब खाए का पहिरे का सुख रहबे ना करे, त कवन फायदा पैसा बचाए के? आय आज का बचाए बचाए धरत यहाँ पैसा बूढ़ा, अब काल का ट्याय ट्याय फुस हो जाए बिना खाए पिए, तब यही पैसा का धरे के धरे रही जाए। हाँ बहिनी, ये सिरजे कवन फायदा? आय छोड़ा हटावा बहिनी, खैर हमरे बुढ़िया के ये दशा आटे और दशा ही छूटे का नाई ना बूढ़ा के। अलावा बहिनी जवन मिला बा छौंक भूज के छुट्टी करी। हमरो बलमुआ निठल्ला, दू तल्ला पे पापा लोभाई गए हो। दू तल्ला पे पापा लोभाई गए हो। अरे बड़की जिज्जी, अबहीं तक तू खाना बनावत हिया, हाँ? अरे का करी हो ललका बहिनी, हमरे बूढ़ा एक एक चीज दिए थी जुहाए जुहाए, तो एक एक चीज बनाई थी। अरे एक तो बहिनी हमरे घरे रोज कुछ ना कुछ घटाई रहत है। चूल्हा कराही चढ़ाई दी, तड़का लगावे करी तो देखी डिब्बा में तेल ही नाय। और कहियो कहियो बहिनी सब्जी जब छौंक दी तो देखी तो नून ही नाय। अरे तो जीजी, हमें तोहार गलती आई ना, बूढ़ा के कवन दोष बाई हमें? अरे जीजी, जब सामानवा घटे लागे तो 4-6 दिन पहिले न बताई दिया करा, लाए के बूढ़ा धरे रहे कुल। हो देखा ललका बहिनी, 4-6 रोज का हम एक हफ्ता पहिले न बताई दी थी कि बूढ़ा ई सामान नहीं ना, ऊ सामान नहीं ना खरीदी लावा। जैसन कौनो सामानवा लावे कही तैसन बुढ़िया बोली पड़त है, अरे अबहीं जबले बाय तबले बनावा। तब का करी हो बहिनी, हमहू अपन मुरमुठ मारे बैठी जाइत। जा हो बड़की जीजी, तोहरे घर के दसा मुला एकदम अलगै बाय। अरे ललका बहिनी, दसा ना, हमार बुढ़िया अलगै बाय। अच्छा तो जीजी, मेलवा देखे ना चलबू? अरे बहिनी, भला हम ना जाब मेलवा देखे? मेलवा तो जवन चलब चलबे करबे, पहिले घरा के जवन रमझल्ला बा, ओका पहिले हटाई। जा हो जीजी, अबहीं तो तोहार कुल कमवे बचा बा, अबहीं तो खाली खानवे बनावत हया। आ जीजी, हम तो बिना ओखे कुल काम कइके निपटाई दिहे हई। उठेन, बर्तन माजन, झाड़ू पोछा लगायन, खाना बनायन, खाना बनाए के खलिहायन, माजन, सैतन, गोरू बछरू का कोयर पानी खवाए के तब के बहिरी आयन। अब खाली हमका नहाए धोए के तैयार होए के बा बस, तब के निकल लिया जाए मेला देखे। जा हो जीजी, खाना नाय बनाए भई अबहीं? अरे बहिनी, बनावत तो है, यही तो जुटी है भिनाउखै से। मुला तो का करी, दखिनही हमरे घरे तेलै नाय, तेलवै चुकि गवा बाय, गए हैं बूढ़ा लावे। जा हो जीजी, आ जाए तेलवा खतम होए के रहा। जीजी, तू अबहीं खानवे बनावत हया, देखा झलिया हो रही है, कब्बे न तैयार होके खड़ी हैं। अब नहीं देखी दाखा निरहू के माई तैयार होइ गइन, हमहू तैयार होइ गइन, हमरे बेटौने बिटिया भी तैयार होइ गए हैं। अब खाली तोहरे दुइ जनी के देरी बाय भाई, हमरे सब तो तैयार होइ गए हैं। का जानी कौने लोक मा चली गइन हमार बूढ़ा तेलवा लावे, अबहीं तक नाय लौटिन। 2 घंटा होइ गवा वनका गए, का जानी सरसों पेरावे लागी। आई का जानी जीजी, कि जान पेरावहिन चली गए हुए। हमहू के लागत बाय, नाहीं तब लक लौट आवे करहा तेल वेल लइके। अब थोरिन का तेल बाय, सोचत रहन थोरिक तेलवा और मिली जात त बढ़िया चटकोरे बनाउतेन तहरी। हे जीजी, एक काम करा, ई थोरिन के तेलवा बनाई लिया ना, तहरिया कम कई दियो। आखिर तहरिया तुहिन अकेले त खाबू, केतना ढेर के बनाउबू? हाँ रे ललकी, ई बतिया त सही कहे, हमइन का खाए के बाय, ढेर थोरा बनावे के बा, लावे झटापट बनाई ली जवन बाय तवन। जब हमरन भरे बनावे के बा त बाय त हइये वतना तेलवा। हाँ जीजी, वहीं बनाई लिया कौनो खान जल्दी से। अच्छा जीजी, वहीं बगिया में टाली खड़ी बाय, सब जनी तैयार होए होए खड़ी हैं, आधा घंटा तक ले और रुकी रहे टाली, नाहीं त चलियो जाए। हाँ? जब तैयार होइके जीजी टाइम से चली आबू त जाए के पाउबू, नाहीं त टाली वाली चली जाए, तू रह जाबू यहीं घरहिन। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, अरे दखिनही रोके ना है टलिया, हमहू चलबै। अरे बहिनी, आए खिचड़ी के मेला अगोरत अगोरत आए गवा एक साल बाद, त का भला हम मेला देखे ना जाब? हाँ त जीजी, आधा घंटा का टेम बाय तोहरे लागे, जब आधा घंटा में तैयार होइके चली आबू तब त जान लिया भले बाय, जाए के पाई जाबू। अब नाहीं त भाई पैदल चौराहा वाले जाए के परे। आगी लागे जाए बहिनी, आधा घंटा में हम काव काव कइ पाउब? आधा घंटा में बहिनी हम तहरी बनाई कि तैयार होई कि काव काव करी? आधा घंटा से ज्यादा तो हमका मेकअपवे करे में लागी जाए। अरे जा हो जीजी, ही मेकअप करबो तो मेकअपवे करत रह जाबू, अरे टाली चली जाए। हे जीजी, मेकअप वाला सामान वही परसिया में धई लिहो, लाई चली वही टालिया में आपन बैठी रही, वही सजा धजा करियो, वही टाली में कई लिहो कुल मेकअप जतना करे के होए। हाँ ललकी, एक बात तो बाय माने के परे, मेकअप वाला सामान कुल चलते ही भरी लिए वही परसी में, टाली में बैठ के वही मेकअप कई लिए, टाली में के दिया खत बाय। हाँ और का जीजी, फैला रे बढ़िया मेकअप करी वही टाली में। तौलिक लावा तहरिया छौंक दिया, हम जाई नहाए धोए के रेडी होई जाई। हाँ जीजी, हाँ छौंक के जा, तैयार हो हाली, हमहू जाई नहाए धोए के तैयार होई जाई। अच्छा तो ठीक बा, जा तोहनो हाली से तैयार होई जा। टलिया कहाँ रुकी बा दखिनही? अरे जीजी, टलिया निरहू के मड़इया वहीं खड़ी बा। अच्छा चला ठीक बा, तोरे से तैयार होई के वहीं निरहू के मड़ई मिला, अब हमहू आवत हई। अच्छा फिर ठीक बा जीजी, मुला तो ध्यान देहा रहो, झटापट तैयार होई के आयो, खाली आधा घंटा के टेम बाय। हाँ हाँ, बस हमें 10 मिनट लागे ज्यादा से ज्यादा, मारी फटाफट फटाफट करे यहाँ। अरे जीजी, कवन पता तोहार? हाँ नाही ताओ, आ ना लगाउबै सिंदूर टिकुली, ले चलबा वही टलिया में लगाओ बैठ के। मारी बहुत लेट होत बा, हाँ नाही ताओ। चला हो दखिनहा, अपनो सब चली तैयार होई जाई हाली से, नाहीं तो यहीं हुआँ बड़की जीजी अपने सब कहीं बझाए रही हैं। हाँ हो ललका जीजी, तू सही कहती है, एकदम से पकाए दिया थिन बड़की जीजी। चला हो ललका जीजी, जवन पैसा वैसा धरे है बटोर के लावा, पर्सिया में धइली, नाहीं तो पता लगे यहीं भुलाई जाब तो देखी भयन मेला। हाँ चला दखिनहा चला। अरे मोरी मैया रे मैया, एक चीज तो भुलाइन गयन बहिनी। हाँ तो बहिनी, जैसे आप सबका पता ही हुए कि आज हुए मकर संक्रांति। अब यही मकर संक्रांति का बहिनी खिचड़िया रहत है 14 जनवरी का। अब बहिनी यही खिचड़ी के दिन हमरे सबके वारी मेला लागत है कोहड़ौना मामा पे। अरे बहिनी, कौनो यस तस मेला नाहीं लागत है हमरे कोहड़ौना मामा पे। अरे बहिनी, बहुत जोरदार मेला लागत है, बहुत मनई आवत है, बहुत दूर दूर से, बहुत तगड़ा भीड़ होत है। तो भैया बहिनी, जेका जेका मेला देखे चले के हो, सब जनी तैयार होई के आवत जा, वहीं मेला मिला जाए। अजर जाए बहिनी, फिर भुलाए गएन, बतलाए लागेन बैठ के। लावा बहिनी, हाली हाली काटी छौंकी भूजी आपन। ओ फैशनदार लहंगा, निकलूं जब झार के, ओ फैशनदार लहंगा, निकलूं जब झार के, बुढ़िया जल जाए मेरी मतवाली चाल पे। दखिनही देख रे, बूढ़ा उढ़ा आवती हैं कि अबहीं घरही में घुसरी हैं वहीं। अरे जीजी, तू पहिले अगवा चलती हो, अब बूढ़ा उढ़ा आ जइहैं पछरी होइहैं तो। का जीजी, बहुत दूर बा मेलवा, लंदन में बा का? यही गाँव एक मेलवा तवा। आ एक तो जीजी तोहरे जाती टाली छूटी गवा, यही से पैदल रगड़े के परत बा। हे सही बात बा हो, एनही बड़की जिज्जी के मारा अपने सबका लेट भवा। एनही के रहती टाली छूटी अपने सबका। हाँ, नाहीं तो अपने सब टाली बैठ गवा गा हुआ तो अबले कब्बा न पहुँच गवा गा हुआ मेला मा। हाँ, और का हो जीजी, अबले चाटो चाउमीनिया खा लिया गा हुआ। अब सब जनी हमरे दोष लगाउबू। हाँ, तो और का जीजी, तोहरे जाती तो लेट भवे करा। अरे चला बहिनी, कौनो बात ही है ना, कुछ दूर पैदल चला जात है। पैदल चले से जवन बा स्वास्थ्य ठीक रहत है। अब कहाँ बहुत ज्यादा दूर बा, अपने गाँव से बहरवा निकरा, बस कोहड़ौना मा पहुँच गई। कहाँ केतनी दूर रह गवा बा, अब तो बस पहुँचहिन वाली है। ओ, वह देखा सड़किया देखात बा, उ कहाँ में मेलवा लाग बाटे। अरे हाँ, तो जीजी वह झलुआ लाग बा बड़का वाला। अरे जीजी हो, देखा गुब्बारा तो देखात बा। अरे हाँ जीजी, बस चार पारा गाँव चला, बस पहुँचती नहीं है मेलवा मा। चले रहा हो जीजी, हाली हाल चले रहा। अरे बड़की जीजी, बड़ा जल्दी पहुँच गवा गा मेलवा। हाँ हो जीजी, तो सीधे आके मेलवा में पहुँचा गा। अरे तो बहिनी, हाली पहुँच कैसे न जाबो? जीजी यही पन्निये पन्निये में दौड़ाए हैं अपने सबका। अच्छा, अब चुपी मारे रहा, अब तो मेलवा पहुँच गई ना, चाहे दौड़े आए हुए, चाहे जैसे आए हुए। अब भाई क्यों कहूँ यहर वहर जाए ना, यहीं से देखा बूढ़ा और कलुआ उलुआ कहाँ है। चले रहा हो बच्चा, चले रहा हाली हाल। अरे हाँ बाबा, चलत तो हई। अरे ए जीजी हो, चंदवा की दुकनिया देखा, चंदवा की दुकनिया पे वही है न बूढ़ा। अरे हाँ तो जीजी, वही हमारे कलुओ बाय। अरे बूढ़े ही नहीं, वही पूरी मंडलिये जुटी बा, सब चाट खात है। वही चलती नहीं हो जीजी? कहाँ यार, तोहन का देखात बा चंदवा की दुकनिया, हमका तो ना देखात बा। अरे जीजी हो, सामनवा लखा, सामनवा थोड़ी दूरिया पे, वाह हुआ जहाँ गुब्बारा उड़त बा, वाह हुआ। कहाँ गुब्बारा उड़त बा? अच्छा हुआ, उ जवन उज्जर उज्जर धोतिया पहिरे हैं ना, हाँ, हमार बूढ़े त हुए। तो चला हो जीजी, अपना सब वहीं चला जाए, चटवा वटवा खावा जाए। हाँ जीजी, चला वहीं, चला फिर सबसे मिला जाए, वहीं साथे रहा जाए सब जनी। चले रहा बच्चा, चले रहा। ये तसलवा वसलवा देखा केतना नीक नीक बाय। हाँ हो अम्मा, बड़ा नीक नीक डिजाइनिया बना बा तसलवा मा। ये तसलवा लेवइया रहनी एक ठो। केतने में बाय हो भैया एक तसला? एक तसला जो है आपका 200 में आ जाएगा। 200 रुपया मा? हाँ, 200 रुपये में। आय भगत्या भैया, गजब हमला, ये तसलवा 200-200 रुपया का। अरे बूढ़ा, काहे में बाय उ तसलवा, खाली देखाइन में नीक लागत बा, नीक नीक डिजाइन बना बाय। ऐसे बढ़िया बढ़िया तसला तो अपने गाँव में बिकाए आवत है, बढ़िया बड़ा बड़ा, उहे सौ सौ रुपया में दे दे जात है। हाँ, और का हो बूढ़ा, अपने गाँव में जौन बिकात है वो ओरिजिनल रहत है, देखती ना यहाँ लोकल सोकल बाय, जो थोड़ी तेज से एक हाथ मार दिया तो पट्ट से टूटी जाए वैसे ना। अरे चलती बनवारिया कमाई, तू तब और एक एक चीज तुहे मिला था मेला में। तसला और बाल्टी खरीदे जुटी है। चला आगे बढ़ा। धई लिया भैया, धई लिया तू अपन 200 रुपया का तसला। बहुत नीक नाई ना तोहार तसलवा, 200-200 रुपया में बेचता, धरे रहा तू अपन। चला हो बूढ़ा, चला आगे बढ़ा और देखा जाए, कुछ खरीदा जाए। हे बूढ़ा, वही मलवा के दुकनिया चला, मलवा बड़ा नीक नीक देखात बा यहीं से। कवन मलवा झलवा? चला बूढ़ा, चला वही मलवा के दुकनिया पे, बड़ा नीक नीक देखात बा, लेवइया रहन दो ठो। बड़ा नीक नीक देखात बा कि चला ले लिया। मलवा त नीक नीक हइये बा, हमहू ले लिया एक ठो। अरे बूढ़ा, रुका, रुका, यहीं रुका त। केतना नीक नीक गुड़ियावा देखात बा। हाँ, त हो चटकीला, बड़ा सुंदर सुंदर बा। ए मम्मी, हमरी का एक गुड़िया ले ले। बाबा जवन लाल लाल फिया का पहिरे बाबा वाला ले ले मम्मी, हमरी का। आ चुपाई मारे रहो बहिनी, गुड़िया ना फुड़िया। उ सही ना लागत बा बहिनी देखे मा। देखा जी ना आवा के फिया का कैसे बा वजरा वजरा। नीक त लागत बा मम्मी, फूल उल बना बा वही मा। जा बहिनी, काहे बा नीक नाई लागत बा, देखत यहाँ ओकर मुँह कैसे बा। रह दिया, तोहरे पापा से मंगाई दिया खूब बढ़िया के गुड़िया। देखत ना यहाँ बहिनी छोट छोट बाई वो, तोहरी ताई खूब बड़ी के गुड़िया मंगाई दिया तोहरे पापा से। अरे मम्मी, हमारी ताई कुछ खरीद दिया। करे चटकिलिया, लिए खोता लेती ना, का करती है वहीं लपक के? जवन लिए खोता वहीं लिए ना, चला आगे बढ़ा। हाँ बूढ़ा, लेवइया तो हइये है गुड़िया, बड़ी नीक नीक बा। लावा दो ठो लाई ली। लाई लिया, लाई लिया, जवन लिए खोया, वहीं बहुत बड़ा मेला बा। खाली देखे रहा, खरीदे रहा बस। लाई लिया हो चटकीला, चार पांच गुड़िया लाई लिया। आगे बढ़े रह जा हो भाई, तोहरे सब का जानी केतना देर ले खरीदा करत है। जवन चीज देख लेइहैं बस वहीं छकाए रहिहैं 1 घंटा ले। चला हो बूढ़ा, चला आगे बढ़ा। अब कौने दुकान पे चला जाए और कब ले जाबू? अरे चले रहा बूढ़ा, अब जवन देखा जाए तवन खरीदे जाए। हाँ, वहीं से का बताई दी, का लिया जाए, का नहीं। देखे में जवन चीज नीक लागे तवन लिया जाए। अच्छा चला नानी, चला। चला हो, जलेबी दुकान देखात बा, चला जलेबिया ले लिया जाए। हाँ बूढ़ा, चला जलेबिया लिया 4-5 किलो। हाँ? अरे जीजी, वह जलेबिया हम लखत लखत आउतिन रहन, कहाँ जलेबिया बिकाती जाए। भले बा जवन मिल गया। आवत जा सब जनिया। और एक बात सब जने सुन ले जा, हमारे पाछे पाछे सब जने आवत जाया, केहू यहाँ बाहर ना जात जाया। जहाँ जहाँ हम चलब वहीं वहीं चलत जाया सब जने साथे साथे। अब कलुआ चमेलिया तोहरे सब पकड़े रहू, यहाँ बाहर ना लुबुर लुबुर करे। हाँ, नहीं कहूँ कहाँ चाट ले लिया, कहूँ कहाँ गुब्बारा ले लिया। हाँ अम्मा, हमारे सब हाथ पकड़े है, इनके सबका यहाँ बाहर ना जाए दिया। हमहू अपने कलुआ पकड़े है। चला हो बूढ़ा, चला आगवा। हाँ, लिया जलेबी दुकान है, गज्जे का जतना लिया खरीद लिया जाए यहीं। अरे ललकी, जलेबिया तो बड़ा नीक देखात बा, बढ़िया लाल लाल। हाँ तो जीजी खरीदती ना 4-5 किलो। दिया हो भैया जलेबी दिया हमारे सबका, गरम बा कि नहीं? हाँ हाँ माता जी, एकदम गरम गरम जलेबी है। तब तो बढ़िया बाय हो बूढ़ा, गरम गरम बा, बढ़िया कुरुर कुरुर खाई लिया जाए आराम से। दिया हो भैया, दिया, गरमाई चाहता ही रहा हमरे सबका। हे जलेबी वाले भैया, हमरी ताईं 5 किलो छान दिया तब गरम गरम कुरकुर कुरकुर बड़ी है। हाँ भैया, 2 किलो हमरी ताईं कुरकुरे छान दिहा। या बहिनी, सब जनी जब कुरकुरे खाबो त का हम नरम खाबै? हमरा ताईं कुरकुरे छाने भैया। हाँ, हाँ, कुरकुर ही छानेंगे। और मम्मी, हमरी ताईं चला गुब्बारा खरीदा। अरे कल्लू बेटवा, अब्बे खरीद दियब गुब्बारा। पहिले चाट चाउमीन खाई लिया, जलेबी खाई लिया, मूंगफली खाई लिया, केला लई लिया। जब अब्बे मेला से निखरा जाए तब वही लागे गुब्बारा और बंदूक आपन खरीदे जाया, नहीं तो अब्बे लइके ही भिड़िया में कहाँ दौड़बा, फूट फाट जाए वैसे। मम्मी, हमहू लेब गुब्बारा। अरे हाँ चमेली बिटिया, तोहरी ताईं गुब्बारा तो लेब, ढेर कुल लेब। और मम्मी, खिलौना ले लियो दो ठी। अरे हाँ बच्ची, अब्बे लेब तोहरी ताईं खिलौना और बंदूक ले लेब तोहरी ताईं। हाँ मम्मी। अरे जलेबी वाले भैया, तिनची जल्दी करा, अबहीं बहुत बड़ा मेला बा, बहुत घूमे के बा हमरे सबका, खाली है जलेबी ना लेके बा। हाँ, हाँ, बस तैयार है, तैयार है, दे रहे हैं। हाँ, जल्दी दिया भैया। अरे वाह जीजी, बड़ा मस्त मस्त माला बा। लिया, आइ गए माला के दुकानी पर, जेका जवन लिया खा माला झाला लइ लिया जा, पसंद कइ लिया। अरे बूढ़ा, तू नहीं लिया या का अट्ठावर? ए जीजी, जौन में ललकी मोतिया लागबा, वो केतना गजब लागत बा। उहे वाला लिया हो जीजी। भैया, हमका हुआ वो नीलहका वाला उतार के दिया, नीलहका। हमका तो भाई लाल वाली मोती ज्यादा गजब लागत बा। भैया, हमका उहे ललकी मोतिया वाला दइ दिया त दुई माला। आ कुल त नीक नीक बा, हमरे तो समझइन में ना आवत बा कवन वाला ली। अरे बड़की जीजी, ये जान लिया कि गन्ना खेते में आए हा, गन्ना के। पसंद त हमें कुली आवत बा, समझइन में ना आवत बा कवन ली कवन ना। ए जीजी, एक काम करा, कुलिन खरीद लिया, कुली मालवा खरीद लिया तुहिन। अब आखती बहिनी पैसा चाही कि खाली खरीद ली कुली? खाली इहे मालवा खरीद लिया तब और का मेला देखब। मम्मी, हमरी तो एक माला खरीद दे। जा बहिनी, तोहार तब और पीछा रहत, कहूँ माला खरीद दिया, कहूँ गुब्बारा खरीद दिया, कहूँ खिलौना खरीद दिया। अरे जीजी, ये सब गदहरा हुआ, इनके सबके नाय पूरा हुआ था। चाहे जेतना खरीद देबू, तब कुछ ना कुछ कमै परा रहे। अच्छा भैया, छोट माला मिले कि नाय? हमरे बच्ची के ताईं चाहत रहा एक माला। हाँ है, छोटा बड़ा सब माला है। दे दिया भैया, वो दो ठो हमरी ताईं माला दे दिया, बड़का वाला, हमरे बच्ची के ताईं छोटका वाला दे दिया एक ठो। हाँ, हाँ, दे रहे हैं। अब भैया, हमका हो उहे ललकी मोतिया वाला दुई माला दे दिया। हाँ, हाँ, ये लो आप लोग। चला, माला ले लिहू और का लिहे जाबू। चला दीदी, चला और आगे बढ़ा, चला और देखा जाए का का बिकात बा। ये जीजी, झलुआ तो झूले के बाय बही। माला झाला हाली खरीदा, जौन खरीदे के होए भाई, चल झलुआ झूला जाए एक दाईं। अरे हाँ ललकी, झलुआ तो झूलबे करब, मेला मा ही भला झलुआ न झूलब। हाँ जीजी, झलुआ तो हमहू झूलब। अच्छा चला, चला पहिले झलुआ के लगा चला जाए। आया लाई भाइयों कि नाय सब जनी माला झाला? हाँ, हाँ, लइ लिहन बुढ़ऊ, लइ लिहन माला वाला। हाँ, तब आगे बढ़ा जा, चला जा, हियाँ का भीड़ लगाया है सब जनी। चला बाबा, चला। अरे बड़की जीजी, जौनी वरिया देखा, वही वरिया झलुआ लागबा है। हाँ हो जीजी, अब की सलिया तो बहुत झूला आए बाटे। झूल ले जा झलुआ, जेका जौन झूले खुआए। मम्मी, हम कहे वो छोटके वाली झलुआ झुलाई दे। मम्मी, हम वो झूलब जौन में गाड़िया बना बाय। हाँ कल्लू बेटवा, तोहरे दू जने जा, वही छोटके वाले झूल ले जा, वही में गाड़ी बना बाय, गाड़ी चलावत जाया। जा कल्लू भैया, चमेली, तोहरे दू जने वही गाड़ी वाले पे झलुआ झूल लिया, हमरे सब जात ही बड़के वाले पे झूलब। बड़का वाला तोहरे सबके बस के बात ही नाई ना। चला हो जीजी, वही बड़का वाले झुलवा बैठा जाए अपने सब, वही मजा आए झूले में। लेकिन त ललकी, ये ई झलुआ हमरे नाय समझे में आवत बाय, कैसे न बाई, कैसे यहाँ पे बैठा जाए तो अपने सब वैसे उल्टी जावा जाए। अरे जीजी, ये का पहली बार देखत यहाँ का ई वाला झलुआ बा? अरे का जनी रे दखिनाही, इस झलुआ त नाय देखे रहन कहियो। अरे जीजी, वही नैया वाली झलुआ बा तवा, ये का नाय देखे यहाँ कब्बो? यहाँ पे कब्बो ना झूले यहाँ का जीजी? नाही बहिनी, नैया फैया वाला बहिनी हम कब्बो ना झूले है। अरे जीजी, पहिले एक दाईं बैठा, मजा आ जाए। जा जीजी, अबहीं तो नैया वाले झलुआ अपना बैठी है कही है। का जानी बहिनी, पहली बार तो देखत ही है। या जीजी, जाना तू कवन मेर झुलावत है? पहिले ऐसे नैया सब जनी बैठ रही है, तब के ऐसे धीरे धीरे झुलाए, थोड़ी चार पांच चक्कर ऐसे झुलाए के बाद ले जाके ऊपर ऐसे उल्टी दिया था। उल्टी दिया था? हाँ जीजी, ले जाके उल्टी दिया था, मूड़ नीचे हो जाए, गोड़ ऊपर का। अरे मोरी मैया, उल्टी कैसे दे? तब तो तोरे सब भुइयां आके गिरबो। अरे जीजी, तब तो रहाई दिया, नहीं तो गिरबो तो टंगरी उंगरी टूट जाए तोहार। अरे नाही हो चटकीला, गिरा ना जाए। अरे वहाँ सीट बेल्ट बना रहता है, बांधे बैठा रहे बढ़िया के। अरे फूंका पर जाई है, कौन झलुआ आया? ले जाए के टांगी दिए ऊपर से। ई कवन झलुआ आया दादा, हमरे तो समझे ना आवत बा कुछ। अरे मोरी मैया, दखिनाही तै तो जवन मेर बतावत है, हमार चुरकी वैसे सोटा होइगा, का झलुआ बैठी। जा या जीजी, पहिले बैठबू त सही एक दाईं। अरे मोटकी बापा बैठे ना, एका हम बताई दियत हई। जब टंगरिया तुरवावे के होए तब जाके बैठी वही झलुआ पे, ना तो जाई ना, एका हम बताई दियत हई। गिरबू मुहा हुआ फाट जाए तोहार। झलुआ आए कि तमाशा, गिरे टंगरिन टूट जाए, मेला मेले रह जाए। अरे नाही बूढ़ा भाई, तोहरे सब का जाना, यक्का दाईं बैठी है ये ना है। दखिनाही, हमरे त बड़ी डर लागत बाय। जा हो जीजी, पहिले चल के देखा एक दाईं बैठ के। हाँ, नहीं त पहिले सुन के तोहार हालत खराब होई गवा। जीजी, पहिले तू डराए गए, का झुलबू? अरे नाही दखिनाही, भला मोटका जीजी डराए जाई है। उहा झलुआ से। कहत हई मोटकी, हमार बतिया मानी ले, ना जावा है झलुआ पाए, टंगरिया तुरवावे से बचे क होए त ना जावा है झलुआ पाए। चलो रे ललकी, चल वही झलुआ बैठा जाए, पहली बार जात है यही झलुआ बैठे। यस तो झलुआ वही कबो देखे नाई रहन, तब तो बैठे तो चाहबे करी एक दाई। अरे मोरी मैया, तोहरे सब काहे नाई मानती हो दादा हमरे सब के बतिया? गोड़वा तुरवैया अहा का सब जनी? चला हो जीजी, चला हाली से झूला जा, वहीं बहुत मेला देखाए का बाय। हाँ चला जीजी, चला। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।